आ जाबो तो हो। अरे बाप रे। अरे, यहाँ ही कुल रह गवा रहा। अब का करी रे भैया? अब भैया हग के आए नहीं, पीनू लाग गवा, पेटवा गुड़ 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 करे लाग, लागत है फिर जाए परी। अरे बाप रे। का बे कक्का, इतना सुस्तियान बैठा काहे हो? अरे का करी बच्चा? हाँ। हमारे गवा घरा सतवे बरतिया। अच्छा। वही दवाई खाए लेना। अरे तब कौन जरूरी है तो इतना खाई तो का है? अरे जब जाना तो तार बाल खड़ा हो जात है, तो फ्री में पाए राधे ठूस ठूस के हुर लियत हो। अरे अब कहन इतना दिन बाद मिला है। अच्छा। तो कहन लाओ दवाई खाई ली। हाँ, तब यह तू झेलो। हाँ, अरे भैया। दिमाग से कुछ काम लेबो ना है। जहाँ पे फ्री खाना पाए जाबो तो हो। अरे बाप रे। अरे, यही कुल रह गवा रहा। अब का करी बताओ तू ही। अरे तब घूमे कौनो जरूरी रहा? अरे अब कहन कि चला जाई, खाए वाई I बरतिया में। हाँ, तो यही पेट लेके तो दौड़ो यार बाहर। अरे अब बताइबो कुछ? का बताई? एकर कौनो दवाई वाई बताइबो? दवाई तो ले चलब बे, कराए लाई दे, पहले जा तू वहाँ ऊपर जो हले गंधवाए हो, गंधात लियो वैसे जाओ। डिब्बा लिया चलो, हमरे बहुत बुरा लाग। डिब्बा लिया चलो, हमरे बहुत बुरा लाग। अरे हम डिब्बा लिया चली, लड़कवा तहार कहाँ चला गवा? लड़कवा टहरा था यार, बात पता नहीं कहाँ। आओ। अरे हे कक्का, रास्ता में अपना बैठो यार। भाग सारे नहीं देख ली ना, अब्बे क्या देख ली तो बवाल हो जाए। चलो वो खेता। ये हम जल्दी जाते रहे, का ये इतना तेज उठाए दीस रे? अबे रास्ता में भाग देते तो वहाँ बवाल हुआ। अबे पैंट हम छूट जाई कि नहीं रे? बैठो, बैठो, अरे, बैठो। अरे बाप रे। हग भयो कक्का? हाँ, रुक जा बच्चा, हो जा, हो जा, हो जा। जल्दी करे, बहुत समय लगाई दियो। अरे यार, तू काहे इतना परेशान हो? रुक जा। अरे वही कर लेते तो कुछ हो जा। अरे यार, तो बहुत कमजोर हो गए, पूरा हम ही वाला तुका थामे पड़ा। अरे हमरे पेंटिया में ये लाग गए छोरे। छी, छी, अब का करी बताओ? चला धोइए अब क्यों? अरे बाप रे, फिनो लाग रे हमसे। फिन लाग गवा? हाँ, चल हाली, चल हाली। जा, हम ना जाब अब। चल, चल, नहीं, भाई, छूट जाए। बार बार। चल हाली। आधा घंटा लगा दे तो हगते तू। ये कुल काम हो? अब यह कुल काम, जाओ अकेले के आओ, हम ना जाब। अकेले? हम ही बैठा हैं तो जाओ। अरे भैया, ई ना का, हमार लड़का हो तो कन्हवा बैठा के ले जात। कन्हवा बैठा ले, ये तो का करे? लगाए हो कुल, ये फिर तुरंते पहुँचते, एक तो काना है, फिर लाग गए तोरे। लागत है चाही पूरी रे। हाँ, जाओ जल्दी। चलो, सारे नहीं। आए दे भैया, लाग बहुत बुरा है, बैठे दे, नहीं तो यही लाग मारा भैया। अरे, अरे, निकल गए रे हो। उते भरे पल्ल से निकल गए। लागत है डॉक्टर भैया जाए पूरी पर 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 निकलत है भैया। जाए थे भैया। अरे बाप रे, साफ हो गया। ओह, ओह, ओह। हाँ, सारे रतिया के बराते नहीं चला गए, इतना तीत खाना बनाया रहा कि साला पेटवा गड़बड़ाई गया। रतिया में बलरोबे में कई मरते हैं, लेकिन कौनो मेर के चला आया। चली थे घरे, बाथरूम तो कई दिया ना, चली थे अब। कुछ चपक गए का यार, बहुत लोड लोड घुघरावा लागत है, देख ली। देख, देख। वो हुए यार, छी, डिब्बा। फिरो लाग गए। हमसे बड़ा तो उनके कुल अनर रहे, सारे जौन कुल हगे ली, रस्तवे में हग दी। जाए पर ये डॉक्टर किहाँ मुँह दवाई लिए के पेट घुड़घुड़ात है। कक्का के बहुत समय हो गया आए नाही, हमें लागत है पेंटियम कई दिन का। हमें लागे धोए में बाझा होइहैं, तब इतना समय लाग, 1.5 घंटा हुअन जात है, कब्बे नहीं बैठा नहीं। आ गई रे। आइ गयो कक्का। ये का होत में बड़बड़ात? कतना समय तू का हो गया? 1.5 घंटा तो होइ गवा हमें यहाँ बैठे। अरे अब का करी, रात में खाना खाए में हमरे लिए जा रहे हैं। अच्छा। हाँ, लागत है डॉक्टर भैया जाए पड़ी। हाँ, तो तोका ले जाए पड़ी। हमार आवत हुई अब। हाँ। तब अब वैसे कहा भाई कि चलो डॉक्टर ये दिखाई दिए जाए। हाँ, तोका दिखाई जरूरी है, नहीं तो ये झरत झरत कहियो टुपुक जाबो। अब का करी, देखा ना है तो जाए। हाँ, तो उमरियो तो 12 बाजी होई गवा। हाँ, उमरियो तोहार होइ गए ना। हाँ। इसलिए तोहार वलवा थोड़ा खड़ा होइ जाता है, ये कह रहे ज्यादा ना खाओ। ये वलवा का हुआ भैया? हाँ? वलवा का हुआ भैया? वलवा? हाँ। अरे बलवा तू नाहीं जानत हो? अरे हम का जाने थे, देखत रहे वैसे बुढ़ान है, हमें का पता। पाचन तंत्र तहार बहुत कमजोर है। अच्छा। यही से तहार ओलवा खड़ा होइ जात है। अरे तू का करत हो? अरे का करी, जौन रतिया में गए ना रहा बरतिया। हाँ। वह खनवा खाए लेन रहा, तो वह लागत है ऐंठत है पूरा। यही से तुम्हें हम नाहीं केहू के बार बरात भेजित है। हाँ, जब जात हो तो नट्टी के ऊपर पेल लेबो। हाँ, ये तो बात सही है। कान झरी ओकर लिए कौनो थया नाहीं रहत है तुम्हें। अरे, यही से नाहीं भेजित है तुम्हें जाए। सुना था, ए गिरधारी भैया। का भाई? हम खाई चला गए ना, तब वो इनका देखे ना, आधा घंटा बाद आए, तब वो ये हुरते रहे। हम चला गए नंते, अर्जेंट जाए के रहा। अच्छा, इनका अब आए गए, छूट गए, पेल लीन। हाँ, वहाँ है, अंदर दवाई दिक्कत है। पैसा के लगाई? नहीं तो लगाई, अब लइ जाए इलाज करा के किया। देखत हो, खोखे डारत है, खोखे डारत है, ठीक खोखिया। है, लइ चली थे तुम्हें डॉक्टर। खोखिया। कहूँ दवाई ववाई ले रहे हो ना? अब ई कहले तारे तो अब रहा। हाँ, पैसवा लगाई है, हलुअर के अइबे करे है। अच्छा। चला तुम्हें हकन डॉक्टर के यहाँ दिखाई दी है। अरे चला हकन इनका डॉक्टर के हुए भैया? के हुए? इतना फेमस डॉक्टर है हकन डॉक्टर, तो कहा तो के हुए? अरे वो अपन हगम ना ठीक कर पाओ तो हमार का हगम ठीक करी? अरे नमो बना जाओ, खाली उनके नौवा हकन डॉक्टर। अरे इनका ले चलो यार, नहीं तो अरे भैया, निकल जाए तो फिर बवाल हो जाए। आराम से ले चले। अरे, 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 साइकिलिया वाइकिलिया गिराए काहे दिया था? अरे आराम से उठा। ए बुधाया, बैठा रे साइकिलिया। उठा रे, नहीं। हाँ, ठीक है। टंगिया ना उठाए ना, झर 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 यही मार। अरे यार, अरे गिरधारी भैया, ये बहुत वजन है यार, तू पकड़वाओ एक गोड़ा। जा, ये बुढ़ऊ, तू सही से बैठी नहीं पावत हवा। अरे, कचाई गया नहीं का? इतना खाए कवन जरूरी है? वजन है, तू ये बुढ़ौती में तू इतना वजन है, तो जवानी में कितना रहे हो? अरे भैया, बहुत परेशानी हुआ था तुम्हें लइ जाए। हग्गन डॉक्टर के मेडिकलवा आ गए भाई। हाँ, गिरधारी भैया, आए तो गवा। उतारो या ना? उतारी? बुढ़ऊ उतारते हो तो बहुत अच्छा रहा। उतारो हो कक्का। चलो गिरधारी भैया, ले चलो। गरम पानी कर लियो और एक एक गोली निकाल के कुल में से खाई लियो और खाए के बाद सोई जाओ और सुबेरे आए के बाद फिर आए चेक कराई लियो एक बार, ठीक है? ये बढ़िया दवाइया दिया डॉक्टर साहब। हाँ भैया, बढ़िया है। हग्गन डॉक्टर, नमस्कार। नमस्कार भैया, का है? बहुत बड़ा समस्या है। का है? आओ इसी बैठो। अरे भैया। पकड़े रहो बुढ़ई। हाँ काका। हाँ काका, आओ। बैठा जा। हाँ भैया, का परेशानी है? अरे बहुत बड़ा समस्या है। गए रहे बारात कलिया। हाँ। और अचड़ के पिए ले नहीं। हाँ। औरत ये खा रहा है इनके बाप है। अच्छा। हाँ। डॉक्टर, तू बात कही। का है? जब से आए गंधात बहुत बुरा है, लागत है लबेड़े बड़े तो ना है। अरे भैया, बिना भैया बात बड़ी है। तब तो लागत है लबेड़ के आए। अरे, अरे, ना, डिब्बा लेके जा, डिब्बा। अरे, हो ही सकता है पेट वेट छूट। अच्छा, ठीक है, ठीक है। धोया हो ना? हाँ, धोए। अच्छा, ठीक है, तो बताओ, कैसे कई बाजी भाई धोए वैसे? 5-6 बाजी बाबा। 5-6 बाजी? तब तो बहुत ज्यादा होइ गवा हो। लद गए बेचारू एकदम से। हाँ। हाँ, तुम का बताई तू? भात, भात है कि ना? अरे, यही में बात है, का बताई? हाँ। ज्यादा जैसे मिर्च बना रहा था। हाँ। डॉक्टर हो, वह मोटका सुइया कोच दो, ठिकाई जाई। हाँ, वह करे पड़ी हो। हाँ, कौनो ठीक ठाक दवाई दे दिया तो ठिकाई जाए। डॉक्टर साहब, जात है ना? हाँ। 1.5 घंटा लगा दीजिए हमसे। अगर टेंशन तो ना लो, अब दवाई लेके सुई लगा दे, ठिकाई जाए। हाँ, हाँ, डॉक्टर साहब। एक बात कह दो कि हम उमर होई गवा है, चाहे जहाँ बरबरात जाओ, कम खावा करो। वह तो हम इनका समझाए दे, समझत ना, हमें संगरिया कह रहे। हाँ। हम कहे ना, कक्का थोड़ा कम खा। हाँ। ए, देखे, फ्रिज में ही खाना, और लेन आधा घंटा तो ये ना जाने तो। हाँ। वह कहाँ सोच के खाते खाना मालूम है? अच्छा। कि आज मिला है, हाँ। काल हमार पतोहिया, हमार बेटवा बना दिए, बने कि इतना नहीं, नहीं खाना। वह तो दिक्कत है। हाँ, लड़कवे तो तकलीफ भले नहीं दे सका। इनका आदत है, जो कहूँ बरबरात चला जाते, हाँ। तो ओका नाई कुछ सोचत है कि हमार काव सुबेरवा होई। चाप के खूब तगड़ा खाई लिए थे कि अब जब से दोबारा खाना ये देखबे नहीं करे। देखा तू जान ले भैया, अगर यही मेर तू खाना खात होबो, तो बस एक दो साल में तोरे बवासीर हो जाई। फिर ओकरे बाद तू जौन हगत हो ना, वो हगे ना पइबो सही से। वही डिब्बा लेके जाबो, 2-2, 3-3 घंटा बैठा रहबो। तो इनके बवासीर के समस्या है, बहुत परेशान रहे। हाँ। हाँ, तो खुदवा दवाई खवाए रहे ना, आराम होई गए रहा। का है, खूनी है कि बादी है? अरे भैया, का बताई? डॉक्टर साहब, ना खूनी है, ना बादी है, बकंदर है इनके बेचारू के। आए हो? बहुत परेशान रहा थे। तब बहुत बड़ी समस्या भैया, मोट के सुई लागी। अरे, अब कैसा भी करके डॉक्टर साहब ठीक कर देते तो बहुत मेहरबानी हुआ था आपका। तो जब इनके इतना बड़ा भकंदर है तो काहे ये मिर्चा उर्चा खात है? अरे भैया। नहीं तो जब फ्री में पाए जाते तो ड्राम पी ली है। अरे तब का करे के, जल्दी लग जाइए और का चार काहे बा। दे हो। कितना समझाई, समझाओ, समझाओ तो कच्चा हो गया। मोटकी गोलियां। हाँ, दे दे मोटकी गोलियां, इंजेक्शन भरो तो लंदे ठोकी। ले एका खावा करे, देखा तो डॉक्टर साहब एका रेटवा। एका देखो, एका एक एक गोली खवाया। ठीक। और आराम हो जी, सुइया लगा के चलो लेटाओ अंदर आओ। ठीक है, ठीक। जा लेटाओ। चलो ए कक्का, ले जाओ उधर तो। अरे डॉक्टर, यही है डॉक्टर। इनके मोट के सुई नहीं लाई, ठीक है, ये ना है। ए डॉक्टर, सुइया ना लगाओ। अरे, एक बात अरे, ए डॉक्टर, सुइया से बहुत डरात है वो बेचारा। साहब, राज, सुइया ना लगाओ, दवाइया दे दे बस। ये सुइया इतना डरात हो, अगर आज सुइया ना लगइबो, कल का इतना मिर्चा उर्चा तो खात हो, बकंदरवा का ऑपरेशन जब होई तोरे, तब यही कैंची से कटिहे वका, ऐसे, ऐसे, तब कैसे बर्दाश्त करबो? नहीं, डॉक्टर साहब, सुइया लगाओ। लगा के सुइया इनके। ना डॉक्टर, नहीं डॉक्टर। अब हम ये डाल दे तोरे गाड़िया में ना, चलो लेट जा तू भाई मार का। चलो डॉक्टर, हमसे ज्यादा चापलूसी हमसे ना बतवायो, आए दवाई ले क्या है, खलवाई कराए। अरे। डॉक्टर साहब भर गए, चलो लगाइए। चला। लियो, सुइया लियो। देखियो, आराम से, कुछ ना, बाहर आ गया थोड़ा। लेटो भैया। डॉक्टर। हाँ भैया। लगाओ सुइया तो। हाँ, ला, पकड़ो, कस के पकड़े हैं, पकड़े। ए, डॉक्टर भाई, अरे। लगाओ, लगाओ, लगाओ। दादा रे दादा। मार डारी संकट में डॉक्टर बा, मार डारी सुइया लगाएंगे। ए, दादा रे दादा। भैया, भैया। होई गया, होई गया, होई गया। अच्छा तो पता, होई गया, हो। अरे चलो, ओ बुढ़ऊ, इतना तू परेशान कर दियो हमें कि का बताई। अब तू टेंशन ना ले, ठिकाए जाबो, सुइया लाग रहा है। बुढ़ाया सामान ना। अरे भैया, आराम से। या सुइया लागे, दर्द करत है का? अरे हग्गनवा डॉक्टर सुइया लगे में तो का होई? अरे हग्गा डॉक्टर बहुत तेज कोच दियो, का मानो? अरे नहीं भैया, इतना तेज ना लगाते तो उनके भगंदर ना ठिका, समझे? अरे तो भाई ठिकान कहा? हाँ तो जुलाब उलाब आवत है तो दवाइया दे दे, आराम हो जाए। लाओ तो बड़ दवाइया दे दो, नहीं बनावा। अरे डॉक्टर, पेटवा गुड़गुड़ाए ला। गुड़गुड़ाए ला? फिर लाग। भाई आराम हो जी, रुक जाओ, सुइया तुरंते ना कंट्रोल कर दे, 2-4 मिनट रुक जाओ। अरे तनी सबर धरो, अब्बे कंट्रोल हो जाए। काहे एकदम से हमारा जात हव तू? एक एक गोली। हाँ। संझा सवेरे के जो खाइना है। अच्छा। अगर ना कंट्रोल हुई तो तीन टाइम खाइना है, समझे? ठीक है। हाँ, संझा सुबह दोपहर। हाँ, पेटेंट दवाई दे दियो अग्गन डॉक्टर, बहुत नाव तार सुने हैं। अरे भैया, तू एका लेके जा, खा, बहुत विधायक वाला दवाई होई। अच्छा, ये अच्छा। बहुत पावरफुल है। ये बहुत विधायक लोग एका प्रमोशन के लिए पूरे इलाका में। अच्छा। एका खाए के बाद इनके थोड़ा आराम से हो गया, टेंशन ना ले। अरे, जितना लंदन आया हुआ था। अरे, ये बहुत परेशान है, बताएं तो उसे कुल समस्या। एक काम करो ना, भाई, हाँ। वह वाला ले लियो, ओका पानी में घोर दियो और पी ली है। हाँ, सुबह बासी में। हाँ। जो उनके वलवा खड़ा ना है, हाँ। वो वलवा अपने जगह बैठ जाए। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक है, ठीक है, अब जाई। और तीखा कब खाया भैया? अरे डॉक्टर, ये कुल बचा रहा। नहीं, अंधराऊ जाओ, कहियो अंदर देखे लगो, अगर उठा हो, चलो। अरे डॉक्टर, बहुत जीव जराए दियो तू हमार। चलाओ, चलाओ। ठीक है, चला, चला, नहीं दिया तू। डॉक्टर से चार खुराक दवाई लिए के परी यार, रतिये से पेट झरत झरत हम परेशान ही। का हो रहा है यार? मानो डॉक्टर के दुकानिया पहुँच गए, का हो? अरे डॉक्टर साहब, बहुत परेशानी है, दवाई लिए। अरे अंधरा, ये डॉक्टर ना बेटा, ये आगवा है, मत घुसरा जा। याद है? ये ना है, याद है, याद है, याद। अच्छा, याद। बैठ दे, बैठ। याद है, नहीं। हाँ, नहीं हो। अरे आनंद भैया, कहाँ रहे हो यार, कंजूस? कहाँ रहे हो, हाँ? दवाई लेके रहा डॉक्टर साहब। का, किसके दवाई, का भाई? अरे बहुत परेशान है डॉक्टर साहब। अरे डॉक्टर, याद है, ये हुआ के, अरे ऐसे भी एक समना है, ये ऐसे रहे, ये असना की है, ऐसे किए रहो। बोल, का कहा थे? डॉक्टर साहब, हाँ। रतिया चला गए बराते। हाँ। खाए, खाए न खनवा। इतना तीखा रहा, इतना तीखा रहा कि गड़बड़ी मचा दी। हड़बड़, हड़बड़ हुई पेटवा रतिया में। वो तीखा नाहीं रहा खनवा। हाँ। तोरे हो भुक्खड़। अब पाए जात ना तो चाप के खाए लिया था। और जब पेटवा गुड़गुड़ाए लागत है, तो ओकरे ऊपर आरोप लगाई देबो कि खनवा तीखा रहा। समझे? हाँ। तो बताओ कहाँ पे कितने दवाई दी तुम्हें? पेट जरत है। और कोनो बीमारी है? और कोनो बीमारी नहीं। तो खुराक दे दियो बेटा। हाँ। तो अगर जाम कर दियो तो दे दो का दो खुराक हमारे। हाँ, दे दो। हाँ, जाम हो जाएगी। और खाए, सही से खाए। बहुत परेशानी है डॉक्टर साहब। ले डॉक्टर। परेशानी तो रहबे करी, जब हराम मा पाई जाबो, चाप तो उड़ लेबो। हाँ। तब का करबो? परेशानी ना होई तब और का होई? अच्छा। भैया, हाँ। जाए गरमाए के पानी खाई ले, हिला के, एका संझा खाई ले, तुरंत जाम हो जाए। अच्छा, तो का जाम हुई? पेटवा तुरंत जाम हो जाए, और का? अच्छा, पेटवा ना जरी ना? नहीं। कै रुपया बा? 20 रुपया। डॉक्टर साहब, आज पैसा ना है, कल पइबो। एक बात बताई दी भैया, हाँ। ई दवइया हमार बाप नाहीं बनावत है। हाँ। तोहरे सबके, तोहरे गाँव वाले ये काम करत हैं। हाँ। अइहैं, कहिहैं, "ए भाई, ये दवइया दे दो, बिहान पैसा देबै।" और लइके चला गई है एक एक महीना, दू दू महीना, अइबे नहीं किए, दुकनिया पैसा पिछवा करके भाग गई है। और जब गोहराए भे भैया, रुक जाओ, तब अबे आए तो डॉक्टर साहब। ठीक है, तो भैया हमार बप्पा पे दवइया नहीं बनावत है, पैसवा सीध काहे से दे दियो और दवइया लेके चला जाओ। ठीक है, देखी रखे हम। हाँ, अगर ना हुए तो बिहान दे दियो। देख ली। अगर ना हुए, सुनो, तो बिहान दे दियो, परसों दे दियो, लेकिन 15 दिन ना झेलाओ भैया। ठीक। हमार बप्पा ना बनाते, जाओ बिहान दे दियो लेकिन। ठीक। हाँ, बिहान से 3 दिन ना हुए, 3 दिन से ज्यादा ना हो, जाओ। ठीक है डॉक्टर साहब, नमस्कार। ये का सोचा करो कि बप्पा हमार दवइया ना बनावत, तोहरे पैसवा देबो तब्बे दवइया आई भैया। ठीक है।